हो चिरकुट, कहाँ है हो चिरकुट? कहाँ गया हो चिरकुट? यार, गड़ियो खराब होइ गया है यार, पैदल चलत चलत गोड़ पिराए लागा है। का कर, के है हो? आराम चला। के है तू? हम के ही भैया, हम तो भैंस के व्यापारी ही। अच्छा। अगर होए कहूँ भैंस वैंस बिकाऊ त बतावा, भैंस हेरत ही हम। यार, भैंस हेरत है, वहाँ कहूँ होइ जाए। हाँ, भैंसिया तो है हमरे, लेक होइ बतावा। अरे भैया, भैंसिया लेवे करी तो ले पाए ना, चला देखावा। चला। कहाँ बा गौना? अरे यहीं बा गौना, चला आओ, चले या चल। नमो का बात है? हमारा नाम है चिरकुट। अरे कहाँ बा? ये है? हाँ, ये है। ये देख लो। ये है? ये है। भैंसिया तो यार ठीक है दिखाती है। भैंसिया तो हमार ठीक है। मारत वारत तो नहीं? नहीं, बहुत सीधी है। ना पता लग, लग जाई लात मारे लागे। हाँ। का रेट है एके? 50,000 एके रेट है। अरे यार। अरे यार, तू का ज्यादा लागत है अभी। यार, भैंसिया ठीक ही नहीं है, लेकिन यार, इतना ज्यादा न दे पाई। 50,000 एके रेट लाग है। लेक होइ बतावा। देखा भाई, हम 50,000 ना दे पाउब, हम देब एके 10,000। 10,000? हाँ। अरे राजू, 50,000 भैंस 10,000 में लेबे? भैया, 10,000 से ज्यादा न देब। 10,000 में लेबे यार? चला, 12 दे देब, लेकिन अब एसी एक पैसा ज्यादा न देब। देख होए द्या, पटत होए पटावा, नात रहे दे। 1000? ठीक है, आए कौन हमारा का जाता है? का सोचत हा भैया, देब्या 12 में कि ना देब्या? ना चली हम। ठीक है, 12,000 में, लेकिन अगर तुरंते लइ जाए के होए तबे। अरे ठीक है, बयाना लइ ला, हम आए के बिहान लदा लइ जा। बयाना वयाना ना है, पूरा पैसा चाहिए, तुरंत लइ जाएगा। हाँ यार, सही कहत है, 50,000 का माल 12,000 में अगर ठिकाई गया है, तो सही है, दे सारे के 12,000, का करे का है? का सोचत है यार? कुछ ना भैया, ठीक है, ले। ठीक है ना, लइ जाबे। ले पैसवा लइ ला। ले पकड़ा। गिने उने यहाँ? अरे गिने ही यार, कुछ भरोसा कौनो चीज होत है। चला, भरोसा है। तो अभी पैसा तोहका हम दइ दे, अभी हमार चीज होइ गया है। हाँ। अब एका हमार जब मन कहे, जैसे मन कहे, वैसे हम लइके जाब। ठीक है, ठीक है भैया, जब मन कहे तो तब लइ जाया। हमार गाड़ी बिगड़ी है, हम जल्दी यहाँ पे गाड़ी वाड़ी बनवावे, वहाँ जब मन कहे तो तब लइ जाया। चिरकुट, कहो चिरकुट, कहाँ है हो चिरकुट? कहाँ गया हो चिरकुट? हे चिरकुट। का हो गया है? अरे चिरकुट कहाँ गए? चिरकुट? हाँ, चिरकुट। अरे ठेकेदार है यार, एक जने ये भैंसिया लइ जवैया ही, लदवावा ये चला। भैंसिया लइ जवैया है? हाँ। किस भैंस? अरे खरीदे कल ही है। अरे कैसे खरीदे तू? चिरकुट से। कौन चिरकुट? अरे यही एक जने लाग दिखाए रहे राजू, नहीं तोरे घरे के रहन और के रहन। अरे ससुर, हमरे घर में हम अकेले। अरे तोहरे घर में तू अकेले, तोहरे घर के रहे नहीं दिखाएन। अरे चुप रह। यही सौदा भा, पैसा देहे। एका पैसवा देहा, एका चिरकुट का। कौन चिरकुट? अरे यार, तोहरे घरे कहे ना उनके रहे। हमरे घरे में तो चिरकुट उरकुट ना है ना, हम अकेले यही। अब केका तू पैसवा देहा? अरे यार, तोहरे घरे केहू रहन होए भैया। पैसा हमार बूड़त है, भैंस हमार या, हम एका लइ जात ही। कहाँ, कहाँ? ले, भैंस हमार या, पहले हम सुना। अरे यार, हम पैसा देहे ही। अब वही हम सहूलियत से बात करते ही। अब वही अगर हम अपने बुते जाब तो ही एको मिनट खड़ा होए न पउब्या। जेका पैसा देहा, उनके फोटो वोटो रखे यहाँ। भैंस खरीदे आई, हम कौनो बर देखाई करावे ना आई, बियाह करे का है हमका। अरे तो कुछ तो ओके वो होए, कैसे दिखात रहन, कैसे रहन, कुछ तो हमका बताउबा। अरे इतना बड़ा रहे न करिया करिया एक जने। अरे यार, ये तो करिया करिया इतना बड़ा हम देखे लागब, ये गौना भरे में तो बहुत मिली है, तो कैसे हम जानी के आउ करिया करिया तो हम काव करी भैया? अब ओके हम ना जानी, भैंस हमाया, भाई हम एका न बेचत ही और न बेचब। तू जहाँ पैसा देवा, जा ओका पे हेरा, ओसी पे पैसा ल्या, हमसे ओसी मतलब ना नहीं, भैंस हमार बिकाऊ ना है ना। हम ए भैंसी के पैसा दे चुका ही, ई हम भैंस लेके जा। जहाँ देहे हा, हुआँ जाई, भैंस हमार बिकाऊ ना है। हम पैसा यहीं खड़ा होई के देहे, यहीं दुआरे देहे, यहीं भैंसी के आगे देहे। जेका देहे हा, जा ओसी लाई, भैंस हमार बिकाऊ ना है ना। लागत है यार, हमार पैसो चला जाए, हमरे साथे धोखा होइ गया लागत है। का सोचत हा हो? का सोचत हा? अरे राजू, अपे रस्ता पकड़ा जा। तो हमार पैसवा भैया हम जौन दई के गा ही। देखा, पैसवा के बात ना है ना, ई भैंस हमार आ, हम भैंस बेचत ना, हमार भैंस बिचाऊ ना है ना। तोहका कौनो रस्ता में मिल गया होए, उ बना दीस तोहका मूर्ख। ठीक है, उ कौनो तोहका मूर्ख है बनाए बाटे। लागत है सही सही कौनो पागल बनाए दीस यार हमार पैसा का। का भा हो? आए राजू, अब ये तू खड़ा है तो ये शर्म लिहाज कुछ बा कि ना है बा? भैया, पैसा के आगे सबके शर्म लिहाज धोए उठत है, तो हमारे कहाँ से रही? पैसा तुहार गा, अब तोका फिर बतावत ही, कौनो तोका मूर्ख बनाइस। अब भैया, एमा हम कुछ कह ना सकित, भैंस हम बेचब ना, और ना हम भैंस बेचत ही। अब जा देखा दूसर आपे दुआर। ठीक है भैया, अब चलत ही। चला भैया, तोका मूर्ख बनाइस केउ तो हम का कहे। यार, बहुत होशियारो बनत रहे, न भैंसिए मिली हमका, न पैसो मिला। गा हमार पैसा।